चल तही काटब, जवन होए देखा जाए, राम के नाम लइके। ए दादा! का बचवा? ई का काटत है? बरसीन काटत ही। अरे राजू, और का काटत ही? बरसीन है कि गेहूं है? हाँ, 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 बचवा, उहे, उहे। का करे काटत है? अरे, हमरे गोरू खियावे के नाई रहा। तू गेहुआ काट लेबा? अरे, तोहार है बच्चा? नहीं। तोहार न होए, तब का बोलत है? ए दादा, बोलब तो है ये, हमरे बगलिया वाले क है। तोहरे बगलिया वाले के तू रखावे के सट्टा ले है? हाँ। चला जाए सारे, मारब एक हाथ ढूंढिया जाबा। ए दादा, सारे जिन किहे, भलबे से कहत ना बा, ई हथवा कहीं चापब। बीता भरे क है, मारब सारे एक केहुनी तो वहाँ फाट जाबा। भाग जाए इसी सारे। जात है लिया के आइब, जेके खेतवा। जे लिया का है। हे सुन, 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 सुन। बताया जिन बच्चा। बताइब। जे, जे, जे बताइ दे, जे। जौन करे क होइ कइ लेही। काटब। बाबू। का हो? हमें काम वाम करे के ना मन कहता। तब का करे के मन कहता? बाबू, हमें रंगदार बने के मन कहता। रंगदार बने का होत है? बाबू, अगर रंगदार बन गए ना, तो का गउँवा भरे में सब डरइहीं। हमका? हाँ बाबू। तब रंगदार बन जा। बाबू, लेकिन हाँ, एक बात बा। का हो? 1000-2000 लागे बाबू। चला, मिल जाए। बाबू, पैसा के भारी सोच लागे, भारी। अच्छा? बाबू, अपने घरे में पैसा कमी नहीं रहे। अच्छा, अच्छा। हाँ बाबू। चला, ठीक बा तब। लेकिन एक बात बा। का हो? अगर पुलिस के हाथे पकड़ाइ गए बाबू, हमहूँ तुहूँ पेलही का करे फाट गया बा। बस सारे, तब रंगदार ना बने के बा। ठीक बा बाबू, रंगदार ना बनब। हे दादा, तोरे खेतवा में कानी कौन गेहूं काटता? कहाँ रे? वही खेतवा में। चल देखी तो। चला लिया चली। चल। चल। ए भैया, हे, ए, का करत है तू? बरसीन काटत है। ई बरसीन में तोरे अखिया में हेंगा पेला बा। गेहूं है भाई, ये गेहूं काटत है। केकरे में काटत है यार? तोसे का मतलब, चाहे जेकरे में काटी? ए दादा। हमारे, हाँ। ऐसे हमहू कहत रहा सर। का कहत रहा? ऐसे हम हरकत रहे ना, हाँ। कहत रहा बरसीन काटत है। भाई सारे लिया है क्या है का रे? गारी जिन दिहा। मैं इनको गारी जिन दिहा, एक बात बता दी तोहका। अरे भैया, गोरू खियावे के नाय रहत, सोचे काट ले। सोचा काट ले, त का करे गरिया था लड़कवा का? ई सार बहुत टेर्रात फिर रहा। गरिया जाता है। अच्छा भाई, गलती होइ गई, ना काबे बहुत टेर्रात रहे। टेर्रात रहे, ओकरे खेतन काट रहत रहा है ना, हमरे घरे क्या? अरे राजू, जैसे गोरू खियाए दे तो तोहका पुण्य मिली। अपना में काट ले। आपन वाले तो हम पहले ही काट के खियाए दे। बाबू, हाँ। देखा पूरा काट डारे रहे तू। हाँ भैया, पूरा साफ कर दे बा। कहाँ घर या तोहार? हमार घर बहुत दूर है। हे दादा। सब तुम काटे है हमरन में। अब यही में जुटा है, ये सोचत रहे साफ कर दे, तब तक तू आई गया, काव करी? अच्छा, जौन की है बहुत की है, एक अलावा एक 50,000 का डांड रहा। 50-50 हजार हमरे लगे ना, इतना रईस ना है। तब कितना बा? एक्कौ ना है। एक्कौ ना तो वो गोरुआ बेच के दा। गोरुआ उरुआ कहाँ से बेच दे? थैली में हाथ लगाई, मारब कान लाल होइ जाए। ए, वो हमरे घर के लड़का कुछ कर सकत है, जब तू गेहूं काट सकत, तो वो कुछ कर सकत है। अरे, जैसे खियाए पियाए रहबा, तोहका आशीर्वाद दे। या कि अरे गेहूं काटबा तो आशीर्वाद देबा हमका? हाँ। आशीर्वाद हमें लड़कियों के मारबा और आशीर्वाद देता है। ई कहत रहा दादा, तोहका अकय हथवा से मारब, बतावा। सही कहत रहा। सही कहत रहा? हाँ। चला ठीक बा, अब तो काट लेहन है। काट लेहन तो तोका डांड देइ के बा। डांड तो हमरे लगे बा। देइ के बा। कहाँ से देई? चाहे जहाँ से दा, हम कुछ ना देब तो काव करबा? बहुत कुछ करब। तीन जने हैं तभी तो। हाँ। के डरा था रे मेरे बाबू से, हाँ? पेला में एक रापट ना तो भाई, वो हो जाएगा। अरे बाबू, मोट टाट है, नीक मारा, तू सोचत है कुछ कहीं कहीं है। ए, सुना, सुन लो हमार बात। अपन लड़कन का जानत है, हमका का जानत है तू? तोहका तो हम कुछ ना जानत है, तोहका तो एक ठे माछी समझत है। हमका? हाँ। देख लो बेटवा, माछी हमका समझत, तुमने कितना तो फिर आ जा, माछी समझत है तो आ जा। तोहका तो सारे मार दे बब्बा, ढुकरिया जाबो। हे लड़के, तोहने लड़के हारे, तोहने लड़के, तोहने मार दे, जबरवार दे। अब मार दे लड़कन का। रुक जा, रुक जा, पहले समझ ले। हाँ। हम सोचत रहे दूसरे के गेहूं है। हाँ। हाँ, काट ले है तो हमरा लगे डाँड़ ओड़ बा ना। ना डाँड़ तो हम मार खाबा तू। मार कैसे खाबा? तू लड़बा हमसे? तू कटबा। तू लड़बा हमसे हो? बाबू, मार क्या सारे के? मार। कौन सारे के? अरे मोरे भैया हो। अरे मोरे माई हो। अरे दादा हो। अरे भैया गलती हो गई हो, उठे के राजू। अरे उठावा। छोड़, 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 मत अरे छोड़। बाबू। छोड़, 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 छोड़। अरे बाबू। अरे हम सब तीन तीन जनी है। एक बात बताई भाई। हाँ। अपने खेते में भले मारे है ना, हाँ। लेकिन हमरे गाँव के रास्तवा कहीं जाबा ना, तो तोहार हम टंगिए काट लेब। तू हमार कुछ नहीं कह पइबे, हमार क्या? ये सारा जवन टिटहरी टांग एस बाटन ना, हाँ। इनका तो हम तब तक भूत नेर गया। ए, हमरे भैया के कुछ भी है, काट देब। हमार रास्ता तो है गाँव में कहीं जा। हाँ, बात तो। का करबा तू? मिलबा दादा, वहीं पेलब काका रे, फाट गया बा। चल, ठीक बा। हाँ, हमसे ज्यादा उम्र का है, एक मारा लिहाज करत है। अच्छा। हाँ। अच्छा भाई, ये का घसिये ले जाई? ए, घसिये उसिये ना लइए, जा यहाँ से जा, जा हटा। घसिये ना लेबा ना, अब फिर तोहका काढ़ब। चला ठीक है भाई, जात है। ई सार जवन बा, हमें घास लावे ना देस। अब घसिये भर ले? घसिये भर ला। भर ले, ठीक बाबू। आवई सारे लोग हमें मारे रहेन, 3 दिन से आशा लखत है आवई। ए, रुक। का बा भैया, काहे के रोकत है यार? तोहई हमें मारे रहा, खेतवा में गेहुआ काटे ना देत रहा ना। ओ, तू ही गेहुआ काटे रहा? हाँ, हम कहे रहे अइबा हमरी रास्ता में तो चापब जरूर ना। याद बा? कहे तो रहा। बाबू। का हो? बोलौनी जिन का। हाँ। भंडा लेबा, पहले फाट गया बा। ये का जाने की? ए, भाग, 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 भाग। भागत है सारे। हाँ, चल। भागत है हो। भागत है।